चाबी लगा के, चाबिये के निकाल है से मन से। गिरो ना इनका तो। हे माई, चाबिये काहे निकाल लो गाड़िया में से? का भा तब निकाली होता? चाबिये दा मइने। कहाँ जाबो? हमें काम बा, हम जाब। कहाँ जाबो? ओसे तो ओसे का मतलब, हम कहाँ जाबे? चाबी ना मिले। जब हम कतौ शुभ कामे में जात, तबे टांग लड़ावत हो। कैसे? चाबी मांगत है, हमें चाबी दे। चाबी ना देबै है। काहे ना देबू? तो ससुरा चाबी नाहीं ले गाड़ी चला जाता है। ई अपने बेटवा के सुनावा, ससुरारी के ही दिन चलाई, क्यों रे? चलाई। अरे, आदमी काम चलाओ, कहाँ से काम होवे है? कैसे ना आदमी हो औरत? नाही। जौन आदमी करत हन, वही औरत करत हन, जौन औरत करत हन, वही आदमी करत हन। नाही ना, नाही, हम गाड़ी न, चाबी न देबै है। चाबी दा, हमका लेट होता। बेफालतू झगड़ा जिन करा, ले जा, चली जाए घरे में। जब हम निसरी तभी तोहई कलकलात है, दे दे मने नहीं चाबी। ना, हम चाबी न देबै। घरे कहाँ हो? हम जब ले लेब ना। जाओ, घर में होए कहे। तोहार दिमाग ठीक बा नाई? हमार चाबी दे दे। हमार दिमाग ठीके बाटे के। तो यहाँ घूमे दे, जाओ कोई नैहरे जाओ, कोई चलाओ उल्टी यहाँ। हाँ, तो दाम नैहरवे जात है ना। तो यहाँ जाए, कौन जाए तो? और कैसे जाए देब? जब केहू आए तो जाओ। ई कहाँ उनको उल्टा नियम चला, पुराने जमाने वाला लेके चलत हऊ, अब ऐसे केहू चलत का? ई हमरे किन के नियम हउवे, हमरे घर के नियम ह। हम नियम सीयम के नाई माने, आप जौन आज के जमाना में चलत है उहे करब हम। तो तू जा घरे में बैठा चुमार के, जब केहू आए तो जाओ। बने खियउबू? अरे बनाओ, सजवा बनाओ, कि वहाँ बनाबू खनवा? नहीं, जैसे कहू जा घर में बैठत, हम जाई बैठी, तू बने पड़ोसा लेके अबू, हमें खाए बिना ला खाई ले। परोसा खाबू तो? नहीं। परोसा खाए लायक बाटो? क्यों रे? बाटे नहीं होए ने, खाइए केहू से परोसा। खराब बा का हमार मोहना? केहू से खराब बा का हमार मोहना? हाँ, केहू से खराब ही बा। तू हमसे लड़ा जिन, चाबी दा हमार। अरे, तोहार चाबी है? गाड़ी हमार बाप दियन तो चाबी के कर भा? तोहार बाप दिए हैं। एक ठे खरीद लेबू ना गाड़ी और उल्टा बेरी बेरी लड़े कह दे, तो लड़े पैसा लगबू। भरे है। जब कतौ हम जाए लगे तब ही इनकर नस्का रहा था कि जब कतौ जा कतौ नहीं के, और कैसे तुम्हें पता रहा कि हम जाते ले बस आऊ चाबी नोच लू। अरे हम आज थोड़ा निकाल रखे है। अरे अभी तो हम गाड़िया में लगाई गए हैं। तो सब रहे रखे है चाबिया। झूठ बोले भी उतारू रहा तू हरदम। काहे तो इतना पाछे पर? चाबी दा हमें, हम जाब, आ हमसे ज्यादा शरारत करा और जिन। ई कुल हमें अच्छा नाहीं लागत। ई तोहरे घरे में किचकिच हमरे घरे नाहीं होते। का हमें अच्छा लागत बा का? हाँ, तो हमार चाबी दे ना। तो हाँ, कैसे चाबी? हमार है, कैसे ना दे? हाँ, जा, जा, जा। चाबी दा हमें, हम जाब। चाबी ना देबै है। तोहरे ऐसा कैसे ना देबू तू चाबी? अरे, कैसे ना देबू? इतना तोहरे बाल कैसे ना देबू तू? भाग। चाबी लई है, हाँ, चाबी लेवई है। जब भागे, भाग, भाग। वो बनाए आई है। नीचे कुकुर, हमें का खा, आ देख, काला खा था वो, हाँ। हमें खाबू का? जा भाग यहाँ से, भाग। जा यहाँ से। बाटे ना बेटवा, हमार मनमानी हो चुकी है, ये है। अगर हमार बूढ़ा ना होत ना, तो ये तो कुछ नहीं है। क्यों रे? मारे ना, ना, चली जा। मारे समो कौन रसमवा तोर नाई, अरे मोरे माई। अबे हम सोचत रहे बुढ़िया के चेहरा ऐठा बोहरे चले, उ तो आज हमही काट के जड़ दिए। गलवा लाल होई गया बप्पा ओ। ई तो ऐसन पिरात जैसे मरचा चुरचुराई। क्यों रे? आवा बूढ़ा, तोहई पाई बा कुछ नहीं बाबा। आवा तोहई खाना नहीं, भौरा आग बने खियाई देबै आज। कितना पिरात हमरे। अरे मम्मी, पिरात। क्यों रे? हाय। पिरात बा हमरे। दतवा हिले लगा का? हमरे अंगुरिया कट गई। ई दतवा हमार चोख बा। अब जब बूढ़ा हमरे ऊपर थप्पड़ उठावे और तबई उनके हाथ में कुछ से काट कलकलाई के रह जाई, तब हमार पट जाए। इनसे मिलब काल, आज नाहीं। कालो वैसे बहाना मारब ना, जाब उहई, कह देब जाब महावीरे घूमई, तब तो उनके कलकलाबई करे, बोलबई करे ही, और तब उन्हें जड़ब ना हाथ से पाई, दांत से कच्च सदा। क्यों रे? चलत हई,